पंडित जी, ये आपके सीधा है। हाँ भैया। ये आपके दक्षिणा है। ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक। और अगर हमसे कौनो कमी रहि गई होए और कौनो गलती भा होए, तो ओके बिना कौनो कमी नाइन भैया जजमान, न कुछ गलती भैया। हमरे जितनी शक्ति से ओपट रहा, उतना हम केहे। बहुत किहू, बहुत किहू। आप खुश हैं ना? अरे एकदम खुश है जजमान हम, हमें कौनो तकलीफ नाहीं है। आप भोजन पानी कुल ठीक अरे भोजन तो इतना मतलब कइ लिहा दबाइ के ना कि अब समझ लें कि हम उठ के चलब अब अपार होइ जाए हमार जजमान। आप तृप्त बाटे एकदम ना? आत्मा हमार तृप्त बा, हम दिल से आशीर्वाद देत है, तथास्तु कल्याणमस्तु, कौनो चीज तकलीफ नाहीं है। आप खुश हैं ना? एकदम खुश है हम। जे तोहार पूजनीय होइहीं ब्राह्मण लोग, हाँ। उन्हें खियाई दिहू बुलाई के, ठीक बा। बस। ये भाई पटीदार ना खिया भाई पटीदार, जब तोहरे शक्ति होए, भगवान देही, तब खियाओ, कौनो दिक्कत नाहीं है। पहले ब्राह्मण के, जे तोहार उच्च कोटि के ब्राह्मण हैं, जे पूजनीय, उन्हें खियाए के दक्षिणा जरूर दइ दिहू उन्हें। ठीक बा। उन्हें के आशीर्वाद से तू फुलबू आगे, भगवान तोहे ले चलिहीं, बस। ठीक, ठीक पंडित जी। अच्छा पंडित जी, प्रणाम। भैया, भैया, चलिए अब हम चल। ठीक। चल। क्लाइमैक्स अभी बाकी है। बहुत तिवारी महाराज, उपधिया के नेवतवा दे रहन, बड़ा भारी पूजा उजा सुने करवान बिटियो का अपने। अरे महाराज, नेवता ओता देहे रहन, लेकिन वही पंजीरी प्रसाद दे के बस होई, कुछ खियायन हुआयन नाहीं। हमहू के राजू बोलाए रहन, लेकिन कुछ बतावा, पटीदारी जब तक न खियाई, खियान पियान थइया ना, कौन पूजा प्रसाद। अरे, हे देखा पंडित जी, अरे महाराज, भैया, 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 पंडित जी, प्रणाम। भैया, भैया, प्रणाम, प्रणाम भैया। अरे पंडित जी। हाँ भैया। उपधिया की पूजो संपन्न होई है? एकदम भैया, अच्छे ढंग से निपट के उनकर पूजा पाठ। अरे दक्षिणा उक्षिणा पाइए कि अरे नहीं? भैया, दक्षिणा, सीधा, पिसान, खाए पिए सब मस्त होइ गए एकदम, एकदम चोला दुरुस्त हमार। हमें लागत बन गए रही। अरे सवेरवा से आई है, कुछ खाए पिए के मिले कि नहीं? अरे भाई, देखत है या पेट सामने देखाता, खाए पिए है, कब पेट फूला बा। अच्छा, ये बताओ पंडित जी। हाँ भैया। आप सब कहा था खियाए पियाए देहन। हाँ भैया। ए, हमहू से पटीदार रहे। हाँ। हमका से एक बतावा कि पंजीरी और चना मिर्च खियाई के बतावा, विदा कइ दें, बतावा, हम सबे पटीदार जब तक न खइहें, कौन पूजा फलित होए, कहो तिवारी महाराज? अरे सही बात हो, अरे यार, हम करे जितना उनका बेचारों की शक्ति रहा, उतना खर्चा किहें। अरे महाराज, भाई वाह, शक्ति सोपर बताओ, इतना बड़ा पूजा किहें, दो चार पटीदार खियाई दे, उनके घट जाता है। यार, तू सब होइ गया है एकदम दरिद्र क्या एकदम? पंडित नाम तू सब कलंक होइ गया है कि खाली पटीदार, पटीदार। अरे जितना अगले सकते ना खियाए पियाए से मिला। ब्राह्मण को अपने को खिला दिया, पूजनीय को खिला दिया, और क्या चाहिए अब? अरे लेकिन उनका पूजो कैसे फलित हुआ? अरे किस शास्त्र में लिखा है ये, किस ग्रंथ में लिखा है कि पटीदार नहीं खाएगा तो पूजा नहीं फलित होगा? बताओ हमें। रावण संहिता मैं पढ़ता हूँ, मैं पंडित, मैं ज्ञानी, मैं सब कुछ हूँ, बुद्धिमान हूँ, मैं जानता हूँ कि ब्राह्मण सर्वोपरि होता है और पटीदार कहाँ सर्वोपरि है? किसी ग्रंथ में दिखाइए हमें। ये दक्षिणा उक्षिणा पाए हैं दबाई के भैया, हाँ। उन्हीं के खाए पिए, उन्हीं पाए हैं। तू उन्हीं गुण गऊ है। देखिए, गुण की बात नहीं, जो सत्य है वही अटल है। सीधा सीधा वो आदमी जजमान है, जजमान जो होता है बेटे के समान होता है। और बेटा मेरा संतुष्ट है, समझो मैं संतुष्ट हूँ। और पड़ोसी के चक्कर मत पड़ना। अगर तोहे सब इतने लालच बा खाए खियावे के, तो हम कह देते जजमान से कि भैया पड़ोसिन के पूज लेवा कर, खिया पिया के, हम जिन बुलावे पंडित के। तो इनसे पूजा सुना देवा कर, अपन पेट भर छान लेवा कर, दाल भात रोटी सब्जी हुई, नावा मूड़ी कराही में। अच्छा पंडित जी प्रणाम। हाँ भैया चलो, ठीक ठाक चलो, सब होइ गया एकदम जैसे दलिद्र। दबाई पाए हैं दक्षिणा सीधा पिसान तो नहीं गुण गई हैं। ना, हाँ? ना है, खाए हो, गठियाए हो हैं, अब मोटो मिली बा। हाँ? तो कहाँ बोली है, सही बात, चलो। बात है, आए दे।